अरे मोरे राजा, तू ही हमरे दिल में एकदम बस करा, बस करा भैया, समझ गए, समझ गए। रहे दे, बस कर, अब ना पढ़, हम समझ गए। राम सेवक भगवाने राम मूरत। यार, राम मूरत हियाँ तो जाए लायक के नहीं ना, इतना कटहा कटहा कुकुर सुकुर पाल के रखे है। लागत है जो ऐसे डेर हमरे कुकुरे से बहुत जीव घबरात है हियाँ जाए में। चला, अब जाए तो पड़बे करी, ठीक है। चला देखा जाई, जौन होई, कुछ ना कुछ तो करा जाई। कसैया राम सेवक। की है हो? हमरे बाप के खपरी में पैसा डाले रहा का? ना लाई घुरावत हा। अरे खपरी वाली बात का है यार, जौन चिट्ठिया में नमूना लिखा है वही तो घुराउब ना हम। अरे ठीक है डाकिया भैया, तू यह काम चीन नहीं पावा, बैठा। चिट्ठी आई है तोहार। अरे हाँ हाँ, चिट्ठी आई है, वो मेहरारू क हमरे आए होई। हम सोचे देखबे के बात भूल गए लागत, लेकिन नहीं, अबे भूला नहीं ना। पहले पूरी बतिया सुन लेवा करा। हाँ। तोहरे भैया क चिट्ठी है, बम्बई से आई बा। अरे उनका भेजे का जरूरत रही है भाई, जहाँ जरूरी है ना हुआँ से उबई नहीं भाई। कहाँ से जरूरी है, का जरूरी है, हमका ऐसे मतलब नहीं ना। ला चिट्ठी साइन करा, हमार मेहनताना दे, हम चली। ये चिट्ठी दूसरे के है का? तोहरे भैया के तो आटा है। अरे ते वो नहीं गया। ये काम पढ़ नहीं पावत ही ना। पढ़े यहाँ? नाही, पढ़े तो नहीं ना। तो कैसे पढ़ लेबे? बिना पढ़े पढ़ लेबे का? नाही, मैं लव लेटर उव लेटर लिखत रहे ना, तो रीता उता जब लिखे तो पढ़ ले। हाँ, तो हमार रीता सीता नहीं लिखे यहाँ। तोहरे भैया की आओ नहीं हुआ। चला, लावा साइन कराओ, 10 रुपया दे, हम जाई यार। नहीं, ये काम पढ़बे नहीं करब ना, हमका जरूरी ना है। जहाँ से हमका जरूरी है, वहाँ से उबे नहीं भाई। एक अपन चिट्ठी उट्ठी लेके जा, हम एका ना लेब। और तोहरे पापा कब आई हैं? हमका नहीं पता है कब आई हैं, अपन हेरा जावा उनके पापा ऊपर। चला ठीक है, रहा दे, हम उनसे खुदे निपट लेबे। ठीक है भाई, अरे खूब मेहरारू मेहरारू कह के सबने पगलान है, हमार आई है, हमका पगलवाए है। कह देब कि जूड़े में जा तो ना घमवे में जा, पैसा चाही। तोहरो भद्रा उतर जाई, आवे द मेहरारू का खुदे समझ में आई भाई। Oh no! अरे गाजी मियाँ कई छूटे मोहार, हमसे निहुर ना जाए। हर गजना, हर गजना भैया, हर गजना। अरे जब से मरी राम जनमा के अम्मा, आज मैं तनी के दिखाना। हर गजना, हर गजना भैया, हर गजना। कसो भगवाने भैया, खूब उड़ाए यहाँ। के हो? भैया, ई खटुआ बैठ गया का यार? का बा, छुआछूत माना था, उठ जाई का? नाही यार, सवेरवा अपन अतिया टट्टी करे रहन है। अरे अब भाई जा, झुराए के कंडा होई गयो होई। अरे तो झुरवा झुरवा कंडा करता, खटिया खाली कही के धोआई दे के चाहिए ना, साफ सफाई कई दे के चाहिए। अरे कहे रहे, आजकल के कौनो कहे सुनी थोड़ी है। अरे ठीक है, ले चाहे जहाँ भागे बैठावा, चाहे मूते में आए तो ये ले चिट्ठिया, हम जाई। अरे उनका ससुर का चिट्ठी भेजे का जरूरत रही थी, पैसो भेज देते नहीं, खरीद ले, डाकिया के फालतू परेशान करे नहीं। तू यार हमका फूफा समझे है का कि चिट्ठी ले आए? अरे हम डाकिया ही, चिट्ठी लाई, चिट्ठी। उ ससुर खाली चिट्ठी खेल भेजा था, तो वो चिट्ठी लेके चला आवा था। पैसा काहे नहीं लेके होते? जा पैसा लेके आ। ए, ए, होश में, एक झाप मारो तो डेगी पे सारा पैसा गर्मी निकल जाई। ओकरे लगे जाए का चिट्ठी लावे? चिट्ठी आवत है, तुम उठा के ले चिट्ठी के चलाए, जौन भेजी ओके लाओ ना। अरे क्या पैसा लेके नहीं तो हम ये चिट्ठिया बोर बोर खाई का? अरे यार, तू खाया ना काम, समझा? हम ठेका ले का तोहार? जुर्माना तो है, बोर बोर खाया, समझा? गर्मी ना दिखाया हमका, जौन काम हमार पुरोहित करा। ए, तो चाहिए निकल रे। जब पैसा लेके आए तो है, ठीक है, 10 रुपया मेरे चला हुआ था हर महीना लेके चिट्ठी लेके। हाँ, तो दे देता ना 10 रुपया, भिखारी के तो कहे, 1 रुपया दे कहा नहीं। अब भैया बिना पैसा ले आया ना। होश में बातों करे हमसे अब। अरे यार, एक से एक दलिद्र मिल जात ही। तो भैया, हे, अरे सुन, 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 सुन। का भैया? बाबू तोहरे यहाँ है? हाँ, घरा पे हाँ। हाँ, उनको बता दे, कहते चिट्ठी आई है। बतावा हाल, इतना चपक चपक के, ठाँस ठाँस के हुआँ हम भूसा भरे रहे कि मान ल्या कैसो न कैसो ठंडी तो बीतिन जाई। अब न जनी कौन मेर खवाएन कि एका सावन भादव बीतत बीतत लीप देहेन पूरा। अरे तो हमार बस चली ना तो हम ठंडी के पहिले पहिले एक आध दू गोरू सेंकी देब। बाबू! का बे? पुलिसवा चिज्जी लाए है। कहाँ पुलिस चिज्जी लाए है? पगला है सार। तोका बगदावत रहा होई सार लान के दे ले कि हमार उससे ना रोट नहीं बताए। बताए दिना, कुछ हम बताए दिना। अरे सार, ई मरवाई सार, हम भर साले। पुलिस उलिस पकड़ पा गया थी, बड़ी गत से मारे सारे। बेवरदा फंसा ए भैया, हे राममूरत भैया, भैया। ए भैया, हे टाइम नहीं मेरे पास जाना। अरे पहले सुना तो ए भैया। अरे का बताऊँ? अरे तोहार चिट्ठिया ले आई ना, तो ले ल्या। अरे चिट्ठी चिट्ठी लेके भैया, जाना, अब दुआरे पर हमारे पुलिस आना है, फंसा दी हमारे साथ बेटा ना। अरे भैया ठीक है बहन, तू भाग ओग जाबे तो हम कहाँ गली गली ढूंढत तोका? बाबू, यही नहीं पूछत है तान ना। अरे नाम पूछत है सारे, देखत है, बेरिया देखात है सार, तो कहत है पुलिस है। अरे यही काहे तो हम बता दिना। पूरा सारे शरीर नस हिला दी सार। हे राममूरत भैया, कुछ ज्यादा बड़ी बात नहीं रही यहाँ। इनसे सिर्फ इतना पूछे तोहरे लौंडवा से कि तोहरे बाबू वहाँ कि नहीं, तो कहा है हम कहे बताए दे चिट्ठी आई है। बस इतने में तू घर कुरिया छोड़ के भागा जात है यहाँ हुआ। अरे डाकिया, तू न जनबा, ई सार जौन मेर बताइस ना, हम तो सोचे हमरे लुंगी टट्टी न हो जाए। अरे राममूरत भैया, इतना बड़ा कौन जुर्म कर डाए है जौन बुढ़ाई दाँव तक तोका भागे के पड़त है? अरे भैया, अब जुर्म फुर्म ई बुढ़ाई शरीर में होई थोड़ी, हम जुर्म कौनो नहीं करे ही, खाली पुलिस उलिस के नाम सुने थे, अब एकदम बुलबुली काँप जात हमार। सुने ही कि बहुत गत से मारत ही, बिलका में हाथ दबाई के पिछुआरे पिछुआरे मारत ही। अरे राममूरत भैया, जौन होए के रहन, उ तो होई गा, चिट्ठिया लई ल्या, हम चली। अरे एका दई के फुर्सत ना हुआ, एका हमका पढ़ के सुनौबो करा। अरे, यह बाटे तो तोहार लिख दे ना, लड़को पढ़े ना। अरे, ई बखोर है सार, डाकिया पुलिस मानता नहीं जाने, ठेका पर हमका पढ़ के सुनाई हूँ। अच्छा, ठीक है, लेकिन 10 रुपया और लागी। अरे, ठीक है, 10 के बात नहीं ना। ठीक है। अब एक ठेका पढ़ के सुनौबा का भाई? अरे, जल्दी मही देख ल्या, सुनैन का तो है। पापा नमस्ते। हाँ, हाँ, बेटवा नमस्ते। अम्मी नमस्ते। हम ठीक ठाक अही। अरे, इनसे ससुर से कब पूछे ठीक ठाक है कि नहीं? हमार सब तू सब जने ठीक ठाक अहा? हाँ, हाँ, हम सब तो एकदम ठीक ठाक है, सब कुशल मंगल बा। सब जने बरे चुम्मा और प्यार भेजत अही। सार हुआँ जाए मेहरा है का? और पैसा हमार हिसाब होइ जाई तो मनी ऑर्डर कइ देब। हाँ, हाँ, यही जरूरत है, बाकी सब ठीक ठाक है। हमरे मेहरारू से कहि दिहा, ए भैया, ए राममूरत, एका लइ ल्या और दूसरे से पढ़वा ल्या, हमरे बस के नहीं ना। अरे यार, पढ़ देता भाई साहब। अरे का पढ़ देबा यार, हम इतनो पढ़ा लिखा नहीं ना, ऊपर से जानता है तोहार बेटवा यार एकदम नकटा निकल के बताओ, एमा चुम्मा प्यार लिखे है, तू बार बार हमसे ही पढ़ाता, हमार 20 रुपया दे, हम जाई, अरे हमरे बस के नहीं ना। 20 रुपया का, 20 रुपया खुला हवाई ना है। अरे तो बंधा दे, हम जाब यार, इतना देरी से मेहनत करत, इतना पढ़ी सुनाए तो। अरे अब नहीं बात कहाँ से देई, आवत जात नहीं रहा ना, 20 कौन मार हुआ, घर दुआर छोड़े जाता है। ठीक है, लेकिन भूले ना। हाँ, हाँ, ठीक है। अरे यार, एक तो चुम्मा प्यार पता नहीं का का लिखवाए रहा जी, पढ़वउबो करत ही और ऊपर से एकदम नरक कइ दिए हैं। कस यार, एक चिट्ठी बची है का? रोहित, अरे यार, चला ही लगा रे, नहुक दे दे, ये बार बार के आई, यही बार में फुर्सत। कस भैया रोहित, आहा। के आ? हाँ भैया, डाकिया भैया, आवा, आवा। अरे भैया, हम मार छिछवा लेता रहो, जब बारिश में एकदम नरक है, भीग भाग गए। यही तो मन करत रहा कि चिट्ठी उट्ठी तोहार ना दे यहाँ। अरे यार, बारिश के मौसम तो हइये है। ये के चिट्ठिया है भैया? तोरे ससुरारी क्या भैया? लागत है मेहररुआ फिर भेजे है। जब इतना मया है तो चली आवा हियाँ किल्ला बनवत खात है। भैया, तनिक पढ़ के सुनाई देते हैं। पढ़ देब तो देब भैया, लेकिन 10 रुपया लागी। ठीक है, पढ़ के सुनाई दे। नहीं? अरे मोरे राजा। अबे साले। तू ही हमरे दिल में एकदम बस करा, बस करा भैया, समझ गए, समझ गए। रह दे, बस कर, अब ना पढ़, हम समझ गए। चला ठीक है, लावा 20 रुपया दे, 10 रुपया पहुँचवही, 10 रुपया पढ़वही। हम जाई भैया, आगे और काम है। खुला रखे? हाँ भैया, खुला का, आप आज पहली मतलब क्यों मिलत नहीं ना, जेकरे जेकरे गए सब दुनिया घासी का के रिश्तेदारी का है, चिट्ठी और कतो बे दे नहीं। चला, अबे तो गौना में और देबे ना। चला, हम लेके आवत है पैसा। नहीं, अब कतो ना देब गौना में, ये आखिरी है भैया। चला ठीक है, चला फिर दुकनिया खुला करा के देते। हाँ, चला, चला। चल। हेलो भाई लोग, वीडियो कैसे लाग? अगर अच्छी लाग होए तो लाइक करें और ज्यादा से ज्यादा शेयर करें, और जो चैनल पे नया हो भैया वो सब्सक्राइब कर ले, और ई वीडियो में जौन पार्ट अच्छा लागे भैया, ओका मतलब कमेंट करके जरूर बतावें कि हाँ, ई हमका ठीक लागे।